आज हमरे क्लासवा में एक लड़का चड्डी में केक धरे रहा। उ केक ना, गुह रहा होए। लेकिन उ क्रीम के नाई रहा। अरे ससुर, ओकरे आँव परत रहन होए। जारिन। नाहीं। जारिन। नाहीं। जारिन। नाहीं दादा। जारिन। नाहीं। जारिन। नाहीं दादा। जारिन। नाहीं दादा। नाहीं, बढ़ गया। सवेरे सवेरे ये करबा कि चलबा स्कूल छोड़ा हमका? अरे रुका, चल रही। अम्मा खिचड़िया बढ़िया है तब। चला। गोलू। हाँ बाबू। नाती खूब पढ़ा, अब पढ़ के दरोगा बन जा। हाँ बाबू, तब तोरे गाँड़ी में डंडा डाई। ससुर यही खातिर पढ़ावत है तू का? तो के थकता ही। जाना, दरोगा बन के गरीब मनई के सेवा कर्या। हम गरीब के सेवा ना करब, उनका देखते गोली मार देब। का रे, दरोगा बनबी कि डकैत? हमहू तो गरीबे ही। सबसे पहिले तुहिन का मरबे करब। ई काहे का? पढ़त हम ही कि तू? तू। तो हम सोचब ना का बने के बा। अच्छा ई बता, ते का बनबी? हम खोलब नौटंकी। तू रहबा राजा, हम रहब मंत्री। तोहर बाप? हमार बाप बनिहे जोकर। जब तूका सारे नौटंकिये खोले का है, तो काहे पढ़े खातिर रोवत है? तोहरे सब है चूतिया। हम स्कूल एथा ताई जाइत है। केथा खातिर जात है? मैडम का देखे ताई जाइत है। बाबू जल्दी चला, नहीं देर होइ जाए। अच्छा चल। चला। और भाई, ठीक है भाई। और सुन, ठीक से पढ़े, हमका शिकायत के मौका ना मिले के चाही। ठीक है बाबू। ए दादा, ये पढ़ते ना, माल ताड़त है। का बे सारे, ते ये सब करे आवत ही? ना हे बाबू, वो सब हमका खुदे ताड़त हिन। हे दादा, ये नईकी मैडमो जी के ताड़त हैं, जेके अबे सदियो ना भया है। अरे सरवा, नकिया तो कटाए दे हे, अब गड़ियो कटाए देबी का? हे दादा, अबे और सुना, ए ना बुढ़नकी मैडमो जी के पटावता, इनसे पूछा का करबे तो कहिया अपने बाबू बदे फंसावत है। हियाँ आओ। का भा बाबू? ससुर अब तक काहे ना बताया? ले नंबर। तुहू बहुत चतुर हा, नंबर लिख के टहरा था। नंबर दइ देहे। संझा कहे तेका बकुला भात खियाओ। ठीक है बाबू, ठीक है। काका, ए काका। के है हो? अरे बेटवा तू? हाँ काका। बतावा केस? जौन कहे रहा। अरे बछौना। का करब बछवा? अरे तुहिन तो कह रहा था नानी मंगाया है। तू कुछ कहे रहा, भूल गया था। का भूल गए? कुछ बतौबा कि सरपुदक मुँह लगी खड़े रहबा? अरे मेहररुआ। अरे तो यस कहा ना। अब बैठा, बैठा। अरे कहाँ गिरगिर करत है? वहीं बैठा, फट ना बैठा तोरे। बैठा। अरे मेहररुआ ठिकवाया, गोर गोर बाय ना? काका, हम ठिकवाओ कि तू? अरे भूल गए, हम सोचिन हमरे बरे तू ठिकवाया। तमकुइया बा? हाँ बा, 3 महीने से तू हमरे तमाकू मांग मांग खाता, एक ठी मेहरारू ना हेर पावत हा हमरे ताई। अरे किस मेहरारू चाही बतउब्या? गोर गोर। अरे भोसड़ी के, अपनो मुँह देख ले, चिकवा ऐस लागत है, और मेहरारू चाही गोर गोर। काका, जब हम नहा वहा काजर उजर लगाइत ना, जैसे योगी लागित है, योगी। लागत बा जैसन योगी रड़ुआ, हाँ, ऐसन तुहूँ रड़ुआ रहि जाबा। अच्छा, ई बता सारे, खाना वाना बना लेत है? हाँ काका, बना लीत है। का का बना लेत है? काका, हम खड़े उड़दे के दाल और भात। का सारे, मेहररुआ का बेकारे खाना खियउबा? ना हे, ई तो तोहरे मरे बनवाउब। का ससुर, हमरे मरे पर ये रहि गवा बने का? तो? कुकुर मुत्ता क सब्जी बने। काका, तोरे मरे घमाड़ा बजवाउब। घमाड़ा ना गदहा के। अच्छा ई बताओ, गोड़ ओड़ मींज लेत है? हाँ काका। आ मींज, तमकुइया तोहार बनी? हाँ काका, बन गए, ले। बस सारा थूक के बना दे, हम ना खाए। ई सोनहात काका? ना है तो खा, सोनहात तो। हम बाद में खाबे। अच्छा काका, मेहररुआ लावे कब चलबे? एक मेहरारू बा, लेकिन ओकरे बार ना है ना। बेच के गुब्बारा ले लीस का? गुब्बारा ना लीस, ओकरे बचपने से ना है ना। अरे उ बा ना। का? अरे उहे। का उहे? गोड़वा। अरे ओकरे चार गोड़ बा। का उ छेगड़िया? छेगड़ी ना, मनई ना है। का सारे कौड़िया दबा दे, ये बियाह कबो ना होए। अच्छा रुक, हमार नाती जहाँ पढ़े जाते लिया लाई पहले। हमहू जाब घरे, बाद में आउब फिर। जानता है, आज हमरे क्लास में मैडम जी एक लड़का के मुर्गा बना दीन, उ तीन अंडा दीस। बस? हाँ। कल हमरे एक चूटा काट ली थी। ओका गए खन के मूंद दे है। हाँ। आज गए खोदे है, 5 रुपये पाए है। बस इतने? हाँ। आज हमरे क्लास में एक लड़का चड्डी में केक धरे रहा। उ केक ना, गुह रहा होए। लेकिन उ क्रीम के नाई रहा। अरे ससुर, ओकरे आम परत रहन होए। जानता है, हमार मामा बुलेटिया से एक अंगुरी से उठा लेते हैं। बस इतने? और का? हमार मामा मछली मारत रहे, जहाज ऐसे जात रही। ऐसे कटियो बहाए, जहाज में फंसाए, खींच ले, जहाज नीचवा गिर गए। बस, हमें नाना के चार रेलगाड़ी है और दुई जहाज है, और तो हम, हमें यार, हमें नाना वाली जहाज ना खींच ले।